का हो कमलेश? हाँ महाराज। कहाँ गए रहे? ए राजू, गए रहे मछली शहर। ये खटिया लिया का? हाँ यार, खटिया लिहा, नाई रही। कितने में लिहे? ए राजू, 1000 के देहेन। मरवा लिहे का? हमरे संगे बरई पर चलता तो है 800 में देवा दे। अब का बताई, अब ले लिहा जाना, अब ले लिहा। जा, ले लिहे तो। बाहर ठंडी एकदम कपवाए देहे राम। अरे भाई कमलेश, जय राम भाई। जय राम, जय राम। कहाँ से आवत हा भाई? हे गए रहे बरई पार हो। खटी खरीदा का? हाँ भाई, हे खटियो लिहा। कितने में खरीदे है? खटियवा तो 800 परी, ले लिहा। मराई गांड तोहार। की होई थी, यही सोनाहिते में कहे होता, 600 में खरीद देवाई देहे होई थी। एक नंबर खटिए, गन्हौरी खटिए 800 में लेते हैं। ले लिहा भाई, का करी? अरे मोरी माई रे, सरवा बड़ा वजन में यार खटियवा। ये का करावई भाई? अरे मोरी माई रे, सोता है ये तो चला। हाँ। जैसे अरे मिले तहें ते एक से एक पेंगल बोलत हैं। केहू कहत हैं 800 में देवाई देत, केहू कहत हैं 600। देवावे परत गांड फाड़ दही हुई जाए। न देवाई बस खाई डायलॉग बोलत हैं। हैं? बताओ तो हैं मरवाई लिहा गांड। हैं? चली भाई ही गरमाने लेके चला, चली घरे। अरे देर हो जाए। अरे मोरी माई रे। अरे मोरी माई रे। अरे कमलेश, का हो? कहाँ से आवत है यार? गांड मरवाई के आवत है। देखत ना यहाँ खटिया लेके आवत है। खटिया लेके गए हमारा वही। खटिया लेके तो तेरी ऐसी ते खड़ा रहा, तेरी नानी के हाड़ी में खड़ा रहा तेरी। अबा जे थारे मिलत हैं ते पगलवाई देहे हैं, खटिया का ले ले, अपने जिए कबाहत ले ले। अरे मोरी माई रे। अब अरे।